आय हो बपई हो बपई, तू जुतिये पहिर खाना बनावत बाटू। अब्बे हमरे मम्मी देखे, देखा तोहार का नौबत करत है। जा भेज देता ना बूढ़ा टूढ़ा, हम डेरात नाय बाटे, हम खुदे ही घरे सुबिया गई बाटे तोहार से के नौकरानी बन के। हमरे पप्पा इतना दहेज दे रहन, खाना बनाए बदे नाय दे रहन। तोका अगर हम पहले न देखे होइत तो तोसे शादी खुदे न करती हम। वो तो जना देखे नाय रहे होए कि शादी नाय, तोका हम पहले देखे होइत हम तोसे खुद शादी ही न करती, इतना करिया बाटा। तब का कह देन, तोरे बाप हमसे जबरदस्ती करे का शादी करे हमसे? अरे हमरे पप्पा ना जानत रहन कि नहीं खाना साना बनावे पड़े, सोचत रहन नौकरानी ओकरानी होइहै तोरे घरे, बड़ा घर रहे, यहाँ एक बात देखत है सब कुछ हमइन करे के पड़त है, बहरे भीतर कुल हमइन करे के पड़त है। इहाँ रहबू त कुल बहरे भीतर करे के पड़बे करे। अगर ना करे को चले जा अपने नैहरे, कोनो जबरदस्ती ना आवे। अगर यहीं रहे के पड़े त काम करे के पड़े, ना त बैठाए के हम ना खियाए पाए। कई दिन बैठाए खियाए ना दी गड़ा जौन कहते बैठाए के ना खियाए पावे, कई दिन खियाए है बैठाए के। चला ठीक, हम तोसे झगड़ा ना कर पाए, जाते मम्मी के भेजे, जौन बात करे कोई कह ले, तो ओकर आए कोई रहा ना, चली जा अपने नैहरे, कोनो जबरदस्ती ना आवे। जाता ना, भेजता ना, उन्हें डेरात है क्या बूढ़ा टूढ़ा के, जा भेजा। डेरात ना बेटू, जाते भेजे मम्मी के, अपन देख ले, बतियाए ले, अपन समझ ले, देखे का कहत मम्मी, जवन मम्मी कहे उहे हम कहबे। जाते काहे ना, मम्मी गुलाम तो हवे करे, जे भेज ना तो इनके डेराते ना तोरे मम्मी के, जा भेज दे। हाँ, हाँ, ठीक बा, भेजत बाटे, रुका, अब्बे तुम्हें बताइए। ई तो नदी गाड़ा करिए के बटवो करा, ऊपर से इतना एटीट्यूड दिखावत है अपने आप के। अरे जब हम जनती की सैया मिलही करिया, अरे चढ़ते तिलक लौटौती कुंवारे रहे जैती ए मम्मी। अरे हम जनते ही ना रहे इतना करिया बा नदी गाड़ा, ना है तैसे हम शादी न करे होइत, हमार जिंदगी खराब है एकरे साथे। ए दुल्हनिया, तोहका कुछ लाज शरम उरम बा रे? जुतिये पहिर के तैं खाना बनवत है रसोइया में। अरे मम्मी, मैं अपने घर पे भी ऐसा ही खाना बनाती थी, ऐसा ही यहाँ पर भी बनाऊंगी। हे माई, जूती पहिर खाना बनाबू त केहू खाए ना। नाई कोई रहा, नाई त अपने बाबू के बुलाल चली जा नैहरे। ई तोहर नैहर नाई है, ये रहे के बाटे सहूर से रहबू। चप्पल और जूती पहिर के रसोई में केहू नाई खाना बनावत। जाए पूरे गाँव में ही देख ला, तोहरे घरे के नाई, नाई चलत जानू। अरे जिज्जी, तोरे लिए मरचा बाटे का? आई होई तो देतू ना एक आखे। कल्लू का बजरिया में गरन भुलाई गन लियावे के। रुका, ललका देत बाटे, देखत हो ललका, लेकिन इनका आजकल पतोह कैसे हैं, देखत हो जूती पहिर खाना बनावत है ना, कुछ लाज शरम बा इन्हें, देखा है रच के। अरे जिज्जी, आजकल के पतोह तो कोनो लाज शरम बा ना, हमरे कल्लुओ कैसे बा मेहरारू, पूरे दिन भर सोई रहे, कुल काम हमइन करे के पड़त है। मना का तुम्हारी जाए के लतो लाग गिर जाए बेडा पर से। लेकिन ललका हम ऐसी ना रह देब, अगर रही सहूर से रही ना, आज जाए अपने नैहरे बुलाए ले, अपने बाबू के चले जाए नैहरे, हम रोकब ना है नहीं जानू, लेकिन ये रहे के पड़े, साफ सफाई से रहे के पड़े, ऐसी ना चले। ए, जब तो शादी होत रही तब तो कहत रहो खाली 5 लाख रुपया हमें दहेज चाहे, लड़की कुछ न करे तबो चले, घरे खाली बैठी रहे, कौनो उठा करे के ना कुछ काम, इहाँ लाइक करवावत बाटू चूल्हा चौका बाहर काम, तो काहे दहेज ले रहो 5 लाख रुपये? तोहर मुंह देखे के मारे ले रहे, तू लेबू? जा दे जिज्जी, हल्ला झगड़ा मत करा भाई, जे सुने का कहे, हल्ला झगड़ा मत करा, जा जवन होई गे तो होई गे। उनकरे बाबू बुलाए के समझाए दे। अरे रुका, अब्बे तोहरे बाप के लगे फोन लगावत है तिवारी के लिए, कह दे ये कुल सहूर सिखाए बाटे इनका, बात दोहरावत बाटे, टिपिर टिपिर बोलत बाटे, और का सीखे हैं सहूरे, खाना बनावे कह गया तो वह भात डाल के बैठी है इनका, वैसे 2 घंटा हो जाता। जा रे जीजी, जितना हल्ला झगड़ा करो, वह बहरवा वाला जे सुने मजे ले, ये सब कोनो मतलब बा ना। हल्ला झगड़ा करे रहे दे, इनकरे बाप को बुलाए के बताए दे कुल इनका जैसे जैसे करत बाटे, और हल्ला झगड़ा करे कोनो मतलब बा ना जानू। चार मनई सुनी त खाली बेइज्जती होए। अरे ललका, उ बात सही है, लेकिन एको बात देखत हऊ पछरत बाटे, कुल बाती के पटर पटर जवाब दे चली जात बाटे। ये एकर सहूर बाटे, हाँ, ये सिखाई के भेजी बाटे नैहरे से। ओ त हमरे ननका इतना चाहत नाय करत, नाय तो ओकरे मूड़े पे चढ़ी रहे हरदम। अब तो ना हमइन के जिए देती, ना वही के जिए देती ने तो हरदम। 2 घंटा हो जात बा ललका रसोइया में, उहे भात डाल के बैठी है। सोचा ऐसे बतावा रसोइया बनत है ऐसे, 12-1 बज जात है, नहीं खाना बनावे में। बोला तो है, अब गुस्सा ना लागे इस करत है। अब भाई खाना बनाए के बाद उहे मोबाइल ले लेंगे, पूरा दिन भर उहे मोबाइल चलाएंगे वो लड़का खाली। ऐसन बतिया तो जैसन तुहिन मोबाइल ये देहे बाटो, चलाए दिन भर, तो दिन भर चलाए, चाहे जब चलाए, जब टाइम रहत है तब चलाई थे कि खानवा तू बनावत बाटो और हर बार काम जौन बाहरे करत तू करत, तू हमाइन कई बना करत ही। अब देखत हो ललका कैसन पिटिर पिटिर जवाब देता है, एको बात पछरत है नहीं। जा रे जीजी, जितना बोलबो उतना झगड़ा हो जाए, तो बोला के रहे दे। आओ चला, हमें मरते दे, चले हमारे घरे। का केकरे घरे का जाए, का है का, वही आ गई हमारे दूसरे घरे, अपना घरे से। ये हाल सबके घरा भई बाटे, का कहाँ केकरे घरे। आओ जिज्जी, हमें मरचो दा, हम चली। हाँ, हाँ, ललका रुका, आवत है। अब बनवारी कहत रहे हम पढ़ी लिखी पतोह मत करा ललका, लेकिन वो जहाँ करेन अपने मन करेन, अब देखे भोगे कुल। अरे जा जिज्जी, जवन नसीबिया में रही हो नहीं, नहीं, केतना देख दौड़ ला, लेकिन जे नसीबिया में रहे वो नहीं ना करे। हाँ ललका, का बताओ, करी केतना लड़की देखेन, लेकिन कतौ देखत हो सेट ना भे, ये गएन एक सारी लड़की पाएन तब हुए जना सेट भई कैसो, लेकिन ये देखत हो केतना बोल के आए हैं। जा जिज्जी, आवा चला। हाँ, हाँ, चला ललको, का बताई, अब तो जवन होई गए तो होइन गए।